तो ये बताओ पहले, ताजा का मिले तुम्हरे यहाँ? ताजा? ताजा तो सब कुछ है भैया। सब कुछ है? का लेहो तुम? मतलब मिल जाई सब कुछ बढ़िया फ्रेश ताजा एकदम खाए वाला? हाँ, सब मिल जाई। तो ये बताओ, बिल्ली बिरयानी मिल जाई? अरे बाप रे बाप, बिल्ली की बिरयानी? बिल्ली की बिरयानी का करिहो भैया? तुमसे का मतलब, अगर हो तो पाँच छह प्लेट भेज दो, खाई लिया। अरे यार, तुम आदमी हो कि जानवर हो यार? बिल्ली की बिरयानी बताओ, बिल्ली की बिरयानी बनत है यहाँ भैया? हाँ। यहाँ बिल्ली की बिरयानी ना मिल पाई। तब बताओ, का तुम्हरे यहाँ मिल जाई? हमरे यहाँ मिली है रोटी, चावल, दाल, चाल, यह ऊड़ा, कूड़ा, सूड़ा, यह सब मिली। तो तुमका हम कूड़ा खावे वाला आदमी लगे थे का? हैं? ऐसा है, तुम जो है 70 रोटी, 20 दाल, 30 चावल, 40 अचार तुम भेजो घर से, बहुत बहुत तेल है। ठीक है, जाओ, हम भेजी, छोटुआ का जाओ, भेजी। जल्दी भेजो, सब पेट में चूहा कूद रहे हैं, ठीक है? जाओ, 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 हाँ, जाओ। जल्दी भेजो। हाँ, जाओ, भेजे दी। पता, 30 दाल, 20 चावल, ये सब पता नहीं सर का बताई। ऐसा करिए ना, इतना सामान कस के बना ली यार। ऐसा करी, लो ऑनलाइन कई दी। तो जल्दी से लेके आओ लैपटॉप, ऑनलाइन कई दी, पुरियाई ना मिली ऐसे। कौन चीज? अरे यार, लैपटॉप। या तो मार ले या तो काम करवा लो, फ्री में काम करवावत हो तो ऊपर से रुआब झारत हो। अरे जाओ यार, लेके आओ, सेहत में तुम्हें बात ना बदलो, जाओ हुआँ लेके आओ हाली देनी। ले लैपटॉप। चल कहीं का फोड़ डारो, कौनो मेर लई मिला है तो हुआँ फोड़ डारो तुम। अरे यार, खुदे लिया जाओ। करो। होई जायो ऑनलाइन, भैंसा, अरे भैंसा खतियाए करीत है। अरे बाप, अरे बाप। घुस जा, घुस जा, घुस जा, घुस जा, तुम्हें घुस जाओ। तो तुम्हें ऑनलाइन कइ लिया, तो हमका ऑनलाइन कइ लिया दियो। हुआँ आवा है। करो ऑनलाइन। लो अल्लर बिल्कुल ले बैठे हुआँ। अरे जाओ यार, एटीएम ओटीएम लइहो, पैसा कटावे के है, वैसे ऑनलाइन ना होई। जाओ यार, लेके आओ। कौन चीज? अरे एटीएम यार, पैसा कटावे के है। अच्छा। हाँ, जाओ जल्दी लेके आओ। ले एटीएम, मार मरे जात है। अरे ला यार, पैसा कटावे के है, हुआँ आई गा है हाथी बैठ है। हटो यार, वैसी दिमाग खराब करे हो हुआँ। 20 रोटी बताई गए हैं, 30 चावल बताई गए हैं, सारे कहीं 70 ठोर अचार बताई गए हैं। बताओ, पैसा उसे ना बताए हो यार, हैं? तुमहू खड़े रहो, पूछ ना पाए हो कि कई रुपया के है। हम का करे हुआँ, हम खुद खड़े रहन, तुम हमें मारा करत हो, तो हम कैसे उससे पूछ ली? ये ती ठाड़ रहो, ठीक है? और हम जैसे देखी सर का करत है, परा है भैंसा मेर के का करत है। मने बताओ साहब, 2 घंटा बीत गवा है, तो इस सारे खाना भी एको ना लाए पाइन है। मान लो सारे हग्गे कहूँ चले गए हों, तो ला हम सोई ली, नींदे पर लेना है कुछ तो कम से कम। बप्पा, तो बाप, तो भैंसा में सोत है बिल्कुल ले बदमानुस। भैया, ओ भैया, भैया, भैया। अरे भैया, उठा यार, बैठा रहना है। हाँ, बताओ, बताओ, का बात? अरे, मंगाए रहो यार कुछ पार्सल। अरे यार, तो सर, हम बताओ, 2 घंटा सोई थे, तुम कहाँ मर गए रहो यार? मने भूख लागे, पेट में चूहा कूद रहे हैं, कहाँ रहो, बताओ, का बात है, हैं? अरे भैया, तुम सब परे भैंसन मेर सोवत हो। सही, सही रहो, समझ लो बात। हुआँ बताए हो अत्ता जत्ता जत्ता, और यूँ ना पूछो कि कई रुपया हुआँ लिया हो। अरे तुम रुपये के पीछे काहे पड़े हो यार? तुमका पैसे चाहिए कि जू ले आओ, तुम जल्दी खाना लेके आओ, चलो। ऐसा है? हाँ। पैसा ना कम पड़ी है एको रुपया। अरे तुम मुँह का देखे तो लेके दिया ना। हाँ तो ठीक है, ठीक है, लिया ही था और का। जा लेके आओ। ठीक है, और का। चलो, खाना तो खाए लिहा है, अब रुपया तो हमरे पास है नहीं। अब चुप्पा चली चली आराम कर ली। चुप्पा रह। भैया, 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 भैया। का बा, का? अरे भैया यार, पैसा दिया हो कि ना दिया हो? खाई लिहो भैंसन मेर पे, तुम्हारे बप्पा खोट टलाए का? बप्पा जो है ना, कोई ना पटक पटक के बार बार ध्यान दो, बस समझ लो। पैसा दे। अरे हट यार, तू का देखत हो? लोमड़ी लागित है, लोमड़ी आने। यहाँ, यहाँ पे ले, यहाँ पे बिरयानी बना ले, लोमड़ी है। अब तो नहीं बोल रहे, यह बोल रहे यार। हैं? पैसा देव खाली बस, और पैसा ना है यार, तो का वैसे फ्री में खाए आए हो? यार, तो भूख लागल तो कहाँ चल के बताओ यार? हैं बड़े बड़े पकवान, वो लाई दो। पैसा ना है तो चलो हुआँ। अरे, ऐसा है, हाँ। जाओ पोछा मारो, जाओ झाड़ू लगाओ, जल्दी से नहीं जाओ।